अब कई मरद रहे मरदे के जैसे, अब कई मरदवा लागेले मेहरी। तब कई मरद रहे मरदे के जैसे, अब कई मरदवा लागेले मेहरी। दखिनाही पतोहू आए, आज 10-15 रोज होइ गवा। सुनत रही बहिनी, आज ओकरे नैहरवा वाले चौथ लइके अवइया हैं। बहिनी, सावन अवहू वाला बाटे, होइ सकत है चौथिया के सथवा बिदाई होइ जाए दुलहिनिया के। चली बहिनी, फटाफट झाड़ू बहारू कइ ली, फिर आई दुलहिनिया देख आई। हाँ बहिनी, नाई दखिनाही कहे कि ललका हमरे पतोहिया के देखाए नाई आइन। का करी बहिनी, घर के कामे काजे से फुर्सते ना मिलते। सोचत है मौका निकाल के जाई देख आई रची दुलहिनिया। आई का बताई बहिनी, अकेले निकव नाई लागत बा दुलहिनिया देखे जाए में। चलत है बड़की जिज्जी बोलाए लेबे, और बड़की जिज्जी हमहू दुनो जनी चली जाब देखि आब दुलहिन। दू जनी रहब त अपन बोलत बतियात चली जाबे। चलत है बहिनी, थोड़ी देर तक बैठे अपन बोलत बतियात, तब वही लागे आई। आई चली देखी बहिनी बड़की जिज्जी का करत ही। के नहीं है बालम उधार हो, बलम चित से